छोड़ब ना, बदमाश। अरे, घरा पहुँच गयन, घुटवा खोल ले अब। हाँ, खोलत है। काहे का शर्म बा अब? चल आवा। चला, चला। अब सीधा घरे में का आया? हाँ, घरे में का आवत है। दीदी, गोड़ धरत है। बस, बस। आ गए नानी। अरे भौजी, एकदम नरक कइ दिस। फोने फोन, फोने फोन। तब गन लेके आन। अच्छा। लेकिन भौजी, प्यार तू ही करी थन। हाँ देवर जी, हमहू तुमका बहुत मानी थी, लेके चला आया उनका नानी का। अरे जाए देबू उनका, लेकिन प्यार हम तू ही से करी, घबरा ना। अच्छा। हाँ। ठीक बा। तो? हाँ। काजनी काव करे लागे मैं। भौजी। हाँ। लखत बजाई। अच्छा जा, लेकिन जल्दी से आया। ठीक बा, ठीक। नहीं तो मैं आवे के ना पड़े। नहीं, ठीक हो। हाँ। हे आइत गई। आवा बैठा, जौन कुछ आवा, चला खा पिया। का ला है? ये जौन अम्मा दिहे हुए हैं। अरे ढूंढी, ढूंढी ना ला है? हाँ, वही में होए, वही में कुल रखे हैं। हाँ? का जनी का करे लागे घरा मा। चला ठीक बा, आवत है, सुख से मिले ना दियब दुइनो जने का। आवत है, आवत है, हमहू पिछवे। जानत हऊ हो? हाँ। तोहरे अखियाँ बहु मसाला आ जाती है। का हो देवर बबुआ? हाँ भौजी। कौनो काम ना है ना हो? अरे बताओ ना भौजी, तो काम करबे करब। हाँ, अब बताओ जौन बाटे, आज 2-3 दिन से ससुरारी रहा, अबही तोहार जी ना भरा, चला काम बाटे। अच्छा भौजी, ठीक है, हाँ, चला। चला, यही घरे में बैठे के बा। ये हरदम का निकाहे हमरे मर्दे जबे हुए तबे अपने लगे लिहे रहा थी। हमरे लगा का निकाहे ना आवे देती उनका। पता ना का मामला बा। चली देखी कब्बन गए और काजनी कहाँ रह गए। वो जहाँ जात है उनके जाम जात है, सॉरी। आवे ना जात है देवर बबुआ। हाँ भौजी। 3-4 दिन ना रहा, हमार जियरा ना लागत रहा। हाँ भौजी, हमरो जान ला मना ना लागत रहा। जानत हू? मसा बहुत काट दे को देखिया। अच्छा? हाँ। वही तो। अब चला गया हुआ, अब हमार देहे जरत रही है, तू जान लिया। अरे भौजी, का करी, फोन कर दी, दिमाग खराब कर दी, हरामजादी। वाह, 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 बहुत बढ़िया गुल खिलावत है दोनों देवर भाभी, बहुत बढ़िया गुल खिलावत है। अरे मारे, हमार जिंदगी एकदम झंड कर दिया तोहरे दोनों जने। करे पतरकी, कवन जिंदगिया तू और झंड कर दिया ना। हमार देवर होए, चाहे सोवे, चाहे बैठे, तुमसे मतलब का बाए? कहो, तू इनके लगे सोइबा? और का तू सोइबा इनके लगे? और का करब? भौजी अरे, हमार। तो भौजी हुए तो तू उनके लगे सोइबा? अरे जब वो नहीं लगा सोएक रहा, तो का करे हमसे सदिया कै लिहा है? का करे टिन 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 बारात लेके गया, झैया मैया पड़ाका दे, तो हमका देख लाया। ये नहीं लेके सोत्या, का करे हमसे सदिया किया? अरे कौन कमी रही हमरे खूबसूरती में? कौन कमी रही? अरे बहुत कमी बाय। एक ठे पेटीकोट ना पहिरे हो, कम कमी बाय? अरे मटका, हम पेटीकोट ना पहने हई तो का है? चुस्ती पहने हई, चुस्ती। हम आन्ही पानी बहुत डराई है। अब्बे आन्ही आई जाए तो हमार साड़ी उड़ जाए तो हमार चुस्ती बची रहे, हमार इज्जत बची जाए। लेकिन तहार अगर आन्ही आई गे, बहुत तेज बवंडर आई गे ना, तहार साड़ी साया उड़ जाए ना, तो तू बहुत ना रह जाबू। चुप, चुप। अरे चुप रहो, एका कुल ना कहे के चाही। तू तो भगवती काटी चुप रहा। तू कमर छोड़ के कमर में बाझा है, हाँ? हाँ? अरे कौन कमी रही हमरे अंदर, हम तो यह ना जान पावत है। अरे हम ओढ़नी ना होई। अरे ओढ़नी ना, पूरी साड़ी बा। अरे माहुर गाड़ू, हम ओढ़नी के बात ना करत हई, हम ओढ़नी के बात करत हई, ओढ़नी के। कौनो भाग बिगड़ के ना आया है, शादी कइके आया है, शादी। ऐसन चक्कर चलाई ना कि जौन दोनों जने उड़त है ना, यह मेर उड़ाई ना कि दोबारा धरती से भेंट ना होए। तब टांडा मचाए हो। टांडा मचाई? हाँ। जब हमरे मर्दे के लेके सोइबो तो टांडा होए। हमार देवर हो, सोब एक दाना सौ दान, ना झोटिया पकड़ नोच डारब तोहार। झोटिया पकड़ के नोच देबो तो तोहर झोटिया नोच देब। तुसे कमजोर ना है। तोहू से कमजोर ना है। अरे ये मोटकी भैंसिया हमका इतना बोलत बा, जौने पावत बा उहे कहत बा, लेकिन ये माहुर गाड़ा एकरे तिनको फर्क ना पड़त बाटे। अरे वका का लखत है, ओकर मर्द तो कमात बा परदेस में, ओकर तो बना बाटे, अउ उ तुहका चूसत बाटे, लेकिन तुहका कोनो फर्क ना पड़त बा। चल अब, चल। तोहर परदेस भेज के देख लियो, देख लियो तोहरे। हाँ, देख ले, देख ले तू। हाँ, देख ले। कहाँ चली? अब तुका हम परदेस भेज के रहबे, और तू हो जा कमा। इनके लगे सोइबा, जाबा ना तू इनके लगे सोइबा। अब तू हो का, परदेस जाके ना, ना घरे कुल काम धंधा किहा। हाँ भौजी, जाब ना। हाँ, जाब ना। मर्द के बोला ला, इतना काम धंधा करावे के शौक हुआ ना। जाब ना। चला। बैठ के चापा जाबा ना, गलती कर ना, ठीक ना बने। चला, चला। हम जाब ना परदेस। चुप मार के चला जाया। इनका देखा। काहे खींचत है? चल, चल, चल। ए, सुन। का? भैंसिया के चराए? भैंसिया के चुलिक भाड़ में, एक भैंस चरावत है, अब रहे तो भैंस चरावे का। हो देखा भैया, दुनिया के मर्द परदेस कमात है, और ये भगवती काटू भौजाई देखावत है, भौजाई। चला, आज हम तोका परदेस पठइन के रहबे, जाने? मनबी ना? भौजाई रखाई छुट्टी नाई बाटे। जा तू परदेस कमाओ, के मर्द तो कमात बा, भेजत है हर महीना। हम जाब ना लेकिन। कैसे ना जाबा? जाब ना हम। तू देखित कैसे ना जाते? तू का तहार माछिल जाए। चला। का हो? अबे 3 बजे वाली गाड़ी आवत बाटे। और टिकटवा? टिकटवा जौन बाटे चालू कटाए दे, वही में भूसा एस भर के जाबा तब तहार पता लागी। अरे वहाँ देश के मारे भरा रहा से जौन बाटे, जौन जौन देश मारे से दिमाग खराब हो जाता। अरे भगवती काटू, तू का वही लेटरिनिया में बैठाई। चला, तू कैसे ना चलबा? चला। चला, चला, काहे ना जाबा? तू भौजाई रखइबा? बता, इतना सुंदर मुंदर तहर मेहरारू, तू भौजाई मनबू ना। चला। चला। अरे, खलिए गोड़वा जाई, जूतवा उतवा लउबू? अच्छा, रुका, हम जूता लेके आवत हई। हाँ, जल्दी लेके आवा। ए देवर। हाँ भौजी। जात है, संझल लौट आया, अच्छा? ठीक है भौजी, ठीक है। आ ओकरे सामने अब हमें बोलब ना, ठीक बा। ना भौजी, ठीक, ठीक। हाँ, आ ओका मनाई लिहा। ठीक बा। हाँ, जा, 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 ले। खुश रहा भैया, जा, जा कमाया खूब। बहुत गोड़ वोड़ ना धरा। वो वैसे अरे गोड़ वोड़ धरी, बड़ी मार तो। अरे फितवा के बांधे? फितवा उहे जो नैया खड़ी है ना, उन्हीं से बन्हाएला। जा भाग। ए भौजी बांध दो। लावा हम बांध देत है। अरे नानी, का जानी कहाँ का आइ गए हैं। अब एका जान लिहा, संझल तू वापस आइ जाया। ठीक है भौजी, ठीक। हाँ। अरे हो कलाकारी हम देख लियब नानी के। जा भौजी। जा, चला आया। आइ गए देवर बबुआ। अरे हमार देवर हमार बात बहुत रखत है, जा, जा। ए रे, ए। हाँ? का चौंकत हो? गड़िया छूट गए। गड़िया छूट गए? हाँ। गड़िया कैसे छूट गए? अरे चली गए हो, कैसे छूट गए? चला ठीक बा, गाड़ी छूट गए तो का भय? बिहान जाया। ये बक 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 करे रहो, छूट गए। चला कौनो बात ना बा, सोआ और बिहान जाया। हाँ? भौजी। हाँ, आ गया? अरे, कब्बे से तुमको लगत रहे। ठीक। हे भगवान, वो कहाँ गए? जरूर वही मोटकी के लगे गए हुए। आवत है भगवती काटो, हम तोका सोवे ना दिए बन के लगे। कहो, ई का करत है दोनों जने? हाँ? का करत है? का करत है हमरे मर्दे साथे? का करत है? हमें सुन सोवत है और का करत है? अरे, जब तहार मर्दे बिना ना चलत बा, आपन मर्द बलाला, वही के लेके पसरी रहा हरदम। हमरे मर्दे के लगे ना आवा करा। हमार मर्द जात बा कमाए, और जौन बाटे हमार देवर बा सोए। इनसे तो कुछ बोले लायक ना बा। चल भगवती काटा। चल। चल। ले, चल। सो हमरे लगे, सो। सो। हुआ तो सबेर तुहे न पठेन तो बताया। लिया पकड़ा और चला, जूता उता पहन लिया, चला। हाँ, पहरे जूता। चला। पूरे जाए पड़े। चला। आज तोहका मोटका से मिलहू ना देबे और तकहू ना देबे, अगर ताक लिहा ना तो आँख तार फोड़ देबे। जा कमाए का, जा, जा कमाओ, पैसा लायक हमें द्या, हम उड़ाई। हाँ? आई गया। अरे, हमहू देख लिए वो कैसे पठवत ही हमरे। अरे अब का होई गए? अरे गड़िया छूट गए। गड़िया छूट गए? हाँ। रहा, अब हम बुद्धि से काम लेब और हम चलत हई दादा के लगे। वह तो पाही पर रहत है, उनका घर से कोनो मतलब ना रहत, बस खाना पहुँच जाए बस। चलत हई और सारी बात उनसे हम बताइब आज। ये तो दादा के लगे जाती बात है। अरे दादा, अरे दादा, अरे गजब होई गए। अरे का गजब होई गए रे? केउ मर गए का? अरे दादा, केउ मरी नाई गए बा। अरे जौन बात होई गए बा घर में ना, सुन लेबा ना, तोहरे पैर तले से जमीन खिसक जाए। अरे तो का भा? अरे दादा, घर में का का खिचड़ी पाकत बा ना, तहार बेटवा छोटका हाँ, हाँ। भौजाई के राखे बा अपने। अरे? और वनही के साथे हरदम सोत है। और दादा सुना। अरे दादा रे दादा, अगर हम जाने होइत तो एके सारे सदियन करी। का बताई दादा? बड़की एतनी हरामी बा। और तब का दादा? हमें पता ही नाहीं लागी, मेरे तोका फंसाए बा। ना सारे हम का करे एतनी खर्चा बर्चा करी। हाँ दादा, सही कहत है, अब यक्के उपाय बा। कहाँ बा उ? वही घरे बा। चल देखी तो। चला ना। आओ दादा, दुई दाम परदेस भेजेन, भौजाई चक्कर में घरे लौट के चला आवत। अब की तू चला, ओकर गाड़ी बैठाए का आवा दादा। ये सब करता बा ससुरवा। हाँ, और तब का? ये चकुलिया। हाँ दादा। सारे हम देखी थी, बिना बैठाए सारे का आओ। भौजी। चला देखी तो। हाँ भैया। हाँ। अरे मजा आ गया। सही देवर जी। देख लो। हाँ भौजी, मजा। का करता रे? ये का करता है? का दादा? अब बड़की तन कैसन का लेके बैठी रहती? का हो दादा, देवर हुआ तो का जान बैठे ना। अच्छा, चल, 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 कहाँ दादा? अपने घर चल, घर चल, घर चल। का बा दादा? सच्ची पता है। अब मजा आए, अब। चल, घर में चलता। अरे दादा, ई रे, ई तो दादा जान गए, अब का होए? हम दादा, अब तो लागत खर्चा कइके बियाह कइके ना, जोर पकड़, भेजे छोड़बे न करिहैं। कुर्ता ना पहिरब, गर्मी होत बा, एका सारे कहाँ जौन बा, पहले हम पहुँचाई स्टेशन। अब स्टेशन पे इनका ले जाए ना, बिना डब्बा में बैठाए, हम होत लौट के आउब ना। हाँ दादा। चल निकल, जा निकल। दादा। अरे जाबा कैसे ना? ऐसे ना जाओ ना दादा। ऐसे ना जाबा। भौजाई। ये ऐसे ना कहे। बैठ सारे, बैठ। बढ़िया बैठ। अरे दादा, अरे यार, तो कभी बैठा लो। गजब छठी अरे हम जानते हैं सारे तू कौन भैंस चरावत बिना भेजे छोड़बे न करे। छोड़ दे। नहीं, अब ना छोड़ब, तुम्हें वहाँ पहुँचा तबे छोड़ब हम। छोड़ दे दादा। अरे दादा, छोड़ दे। का छोड़ दी, बिना पूछे ना छोड़ब। का हो दादा, एका कहाँ लादे जात है, क्या धरो इतना? अरे भैया, बुढ़ापा आइ गए, हाँफा लाग गए। अरे, उ तो लाग जाबे करे, लेकिन लादे कहाँ जात है का? अरे भैया, बड़ा नरक कइ दिए बे सरवा। का दादा? एके बियाह कइके लान, और जौन बाई वही भौजैया खुद की बात। हाँ, एतना गंधौरपन काम करत बा। अरे, फिर? बोला ना। हाँ। हाँ, और जौन बाई के मेहररुआ ना, हाँ। कहत बा इनका परदेस भेज दिया, परदेस भेज दिया, और 2 दिन भेजी, हाँ। ई सार दौड़ दौड़ के लौट आवत बा। हाँ। हाँ, अब एका ले जाती बिना बैठाए आउब ना। तो चला कहाँ भागत है, चल। चला दादा, हमहू तोहार मदद कर भैया, तो। चला। उठा सर। अरे दादा, अरे भाई रे। ए दादा, छोड़ दे। छोड़ब ना, बतुआ ले चलब, बिना डिब्बा में घुसियाए आउब ना। दादा, माई छोड़ दो हम। जा। चला वही डब्बा में।